भला ई टीवीया के रिमोटवा का होई गयो हो? हम का जनी टीवीया के रिमोटवा मोटवा। हेलो, तनिका बुआ फोन किहे ही, बतियाई लेतेउ। कई दिन से फोन करत ही, मौके से रहबे नहीं करतेउ, आज बाटेउ, हले बतियाई लियो। हम ना बतियाब उतियाब हो बुआ बुआ से। अरे हलो, फोनवा चलत बा, हलो बतियाई लियो। अच्छा ठीक बा, लाओ, लाओ बतियाई ली। हाँ बुआ, पाए लागी। खुश रहो बाबू। और हाल चाल ठीक बा? नौकरिया जब से पायो बाबू, तब से फोनवा नहीं करतेउ। हाँ ठीक बा, आपन बतावल जाए। अपनो ठीक बा बाबू, उहे रेलगड़िया चलावा जात बाबू। हाँ। अच्छा, तो स्टेशनवे तक खड़ियाई दिया जात है, स्टेशनवे पे कि घरा तक लावा जात है बाबू रेलगड़िया? अरे नाही, स्टेशनवे पे खड़ियाई दीत है, घरा वरा नाही लाई। बढ़िया करा जात है बाबू, गाँव में जैसे लावा जाई, गाँव का माहौल है, लड़के पड़के तमाम परेशान करिहैं, यहर वहर छेड़छाड़ दिहैं, और संझा सुबेरे सभे लाइन लगाए रही कि हमें मनिकापुर चले के बा भैया, हमें गौर लई चलते घुमाए लउतेउ, हमें मंदिर दर्शन कराए लउतेउ अयोध्या, मार एकदम कचाहिन होइ जाए जी बाबू। तो ठीक करत हो, वहीं स्टेशन में खड़ियाई दियत हो। तो बाबू, बड़ा सवारी बैठत होइहैं रेलगड़िया में, बहुत बड़ी रहत है रेलगड़िया ना, तो कुल सवरिया के पैसवा आप रखा जात होई किरायवा? हाँ, अपने रखीत है। ए बाबू, एक काम करिहो कि पैसा कौड़ी बटोरो, हिफाजत से पैसा कौड़ी बटोरी के, ई दूसरे का कई दिन चलइबो? आपन एक ठो रेलगाड़ी खरीद लो बाबू, पैसवा बटोरी के, तब और पैसवा आवे लागी। अरे नाही, उ सरकारी संपत्ति हुए, आप नाई समझत है, उ नाई केहू खरीद पाई, रेलगाड़ी हुए, उ प्राइवेट नाई केहू खरीद पावत। अच्छा बाबू, हम ई कहत रहन, तनिका एक दिन खाली होते बाबू तो तनिका हर्रैया हमें चले के रहा, बहुत जरूरी रहा। कई दिन से सपरित बा बाबू, तो तनिका घुमाए लउतेउ हर्रैया, अगर छुट्टी उट्टी मिलत तो। नाई बुआ, उ हम ऐसा बा कि हर्रैया वाले रूटो नाई चलित बुआ, हम बम्बई चलित है सीधे। अच्छा बाबू, तो तनिका हमरे वही लथेरुओ का तनिका लिहे जातेउ बम्बई, छोड़ देतेउ तो नीक रहा। ओ यहीं परा बाय जौन है, कुछ जात कमात धमात। अच्छा ठीक बा, छोड़ दियब। ए बाबू, तनिका गाड़ी घोड़ा बहुत संभारी के चलाए वाला है बाबू। हमार जीव धुकधुकान रहत है, हमरे डरे लाग रहत है बाबू गाड़ी घोड़ा से। तनिका बच के, तनिका संभारी के चलाए वाला है बाबू। तमाम सुनाई परत है टीवी टावा में कि जौन है आज ये एक्सीडेंट भय, आज वह एक्सीडेंट भय, तो बड़ा हमार जेरा धुकधुकान रहत है बाबू। तो बहुत संभार उम्हारी के चलायो गाड़ी घोड़ा। अरे ठीक बा बुआ, संभारिन के चलाइत है, ऐसन बात नाई है। ए बाबू, छुट्टी उट्टी मिलत है कि नाई बाबू? मिलत है, मिलत है, छुट्टिया मिल जात है। छुट्टिया मिलत है तो बाबू, एक काम हमार कइ देतेउ, तनिका बैसड़ो वैसड़ो देवी अगर जातेउ आतेउ तो हमहू के तनिका लिहे चलतेउ, बड़ा दिन से मनौती बाय और बहुत दिन से सोचित बाय, तनिका वह बैसड़ो वैसड़ो देवी रेलगड़िया लई जातेउ तो हमहू के लिहे चलतेउ बाबू, तो ठिकाई जात हमार। हेलो, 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 आवाजिए नाई आवत बा। हेलो, हेलो, बाबू, सुनात नाई बाबूजी? कटी गए। अब एकाएक बात सुन लियो, अब इनसे कबो बात वात न करायो हमार, काहे से हमें रेलगाड़ी चलावे के रहत है और ये हमार दिमकवा कइ दिहे डिस्टर्ब, हम कहूँ लड़ाई भिड़ाई देब तो मामला जाई गड़बड़ाए, समझू? यही के नाते हम कतरियात रहन कि हम चल बतियाब नाई, लेकिन तू एकदम कोचे रहत हू। अच्छा ठीक बा, जानत हो पढ़े लिखे नाई बाटी तब का करबो। हाँ हूँ कई दिया करो, वनहू के मन रही जाए भाई।